मम्मी जी, मम्मी जी, मेरी मम्मी आ रही हैं, उनका कॉल आया था, 10 मिनट में पहुंचने वाली हैं। अरे वाह पतोहू, तब तो बहुत अच्छी बात बा, तोहार मम्मी आवत हईन। हाँ, तो मैं सोच रही हूँ ना, उनके लिए कुछ खाने को बना दूँ। बहुत अच्छा सोचत हऊ दुलहिन, तोहरे मम्मी के जौन जौन पसंद होई, उनकर फेवरेट डिश बनाई दे। हाँ, उनको ना खीर बहुत पसंद है और आलू के पराठे, तो सोच रही हूँ बस जल्दी से बना दूँ। हाँ रे दुलहिन, ई तो हमहू के बहुत पसंद बा। हाँ। तब का न, अबे तू नाई जानतू? नहीं, नहीं, जानते थे, लेकिन हम सोचे खीर पाई जाई त हम उहे मूड़ी डुबोई लेई आपन। बनाई दहू तब बढ़ाई के बनाऊ और खूब काजू बादाम, इलायची उलायची डाल के बनाऊ ना। और कौनो भी मदद चाहे तो छोटका से लई लहू। ठीक है, ठीक है। हाँ, और वैसे ही हंसता हुआ चेहरा लेके अपने महतारी के लगे जाऊ, जौने सोचे कि हमार बिटिया अच्छे घरे बा, खुश बा। नहीं, वो तो जानती हैं कि इतनी अच्छी सास मिली है मुझे, हाँ, आपके एक जैसे। महतारी खोए हऊ, तो एक त पाए हऊ दुलहिन। बिल्कुल, बिल्कुल। कि नाई? चला आवे दे बहिन के, हमहू मिल लेबै उनसे। और तू जा, कौनो सामान ना होए तो बाजारे सामान मंगाए के खूब बढ़िया से कुल दुनो जने मिल के बनाई ले। और कौनो हेल्प चाहे हमें बोलाए लिहू। अरे नहीं, नहीं, आप आराम करिए, हम कर लेंगे सारी चीजें। जा बहू, तू कइ ले तब ना। ठीक, ठीक, ठीक मम्मी जी। बतावल केतना अच्छा पतोहू पाए है, यही बिना त हम तरसत रहे। बियाह करत रहे अपने बेटवा का, त रान पड़ोसी सब जनी कहत रहिन कि शहर वाली पतोह लियउबू त आए नकुरा उठाए चली जाए धोती लइके। लेकिन हमार पतोह देखा, इतने बड़े घरे से बाटे, तबउ यहाँ चूल्हा चौका हर एक चीज करत है। अउ अगुआ कहत रहा काम धंधा त कुछ नाई करत, लेकिन पतोहिया हमार यहाँ एक से एक आइटम बनाई बनाई, रोज चाउमीन, कैटलेस, पता नहीं कवन कवन फलाना ढेकाना आइटम बनवत है, हमें त नामउ नाई अउतई। अउ एक हमार छोटकी पतोह बा, दिन रात कर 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 करे रहत है। अउर मम्मी जी ये बना दू, मम्मी जी ये बना दू। बहुत लकी है कि अइसन पतोह पाए है। आवै समधिनौ के एकदम गले मिलब कि आपन बिटिया दइ दे हऊ हमें कि लक्ष्मी। देवरानी जी, मेरी मम्मी आ रही हैं। अच्छा बा है दीदी, तोहार मम्मी आवत हइन, हमहू मिल लेबै। हमार मम्मी त कभऊ अउबे नाई करतिन, हमसे जरत रहथिन। अरे नहीं, नहीं, ऐसा मत सोचिए, मेरी मम्मी आपकी मम्मी। हाँ दीदी, सही कहत हऊ। तो चलिए, मम्मी आ रही हैं, कुछ उनके लिए खाने को बना दें। आप मेरी थोड़ी सी मदद कर दीजिए। मम्मी जी ने बोला है कि आपकी थोड़ी सी मदद ले लें, क्योंकि आपको तो ज़्यादा पता होगा ना कि लाइक कैसे खाना बनता है हर एक चीज़। अरे दीदी, तू टेंशन जिन ले, तू चला आराम करा, हम बनाई देबै। अरे नहीं, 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 आप बस थोड़ी सी मेरी मदद कर दीजिए, मैं खाना आपके साथ बना लूँगी। ठीक बा है, काऊ बने? उन्हें ना खीर बहुत पसंद है और आलू का पराठा बहुत पसंद है, और हमारी मम्मी जी को भी तो बहुत पसंद है। हाँ दीदी, सही कहत हऊ है, हमरे सबके सासुओ को तो बहुत पसंद बा है आलू पराठा। देवरानी जी, आप कितनी अच्छी हैं। हम तो सोचे थे कि देवरानी और जेठानी में लड़ाई होती है, सब यही कहते थे कि जाओगी तो कैसे रहोगी, जेठानी और देवरानी में बिल्कुल नहीं बनती, लेकिन आप तो कितनी अच्छी हैं और हमारी मम्मी जी भी तो कितनी अच्छी हैं। हाँ दीदी, तू सही कहत हऊ। ठीक है, हम जा रहे हैं, आप मेरी थोड़ी आके मदद कर दीजिएगा, ठीक है? हाँ। बतावा, कितनी प्यारी हमार जेठान बा है, कैसे बोलत है कोयल की नइया। अरे आवा बहिन, आवा, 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 तोहरे इंतजार करत रहे हम। अरे समधिन जी, कैसे हऊ? अरे भले है, बैठा। आवे में कौनो तकलीफ त नाई भई? नाही, काहे के तकलीफ होए? अच्छा, कब्बई से हम अगोरत रहे, द हम बैगिये रख देई। और हाल चाल? और सब ठीक बा, अपन बतावा। वही हम सोचत रहे कि तू कब अउबू, बड़े दिन बाद आऊ है। ई जिन सोचू कि बिटिया के घर है त ना आवा करी, संकोच में जिन रहा करा। अरे काहे के नाई, बिट्टी के फोन करे रहे है, सबेरे में बताई दे रहे। बताएस नाई क्या? बताए रहिन कि आज हमार मम्मी आवत हइन, हमके अच्छी बात बा, इही बाने समधिन से मिल लेबई। का करी बहिन, बुरा जिन मानू, मन नाई लागत रहा बिटिया बिने। काहे बुरा मानब बहिन, तोहार बिटिया हवई, तोहरउ घर दुआर हवई, आवा जावा करा। हाँ, जानत हूँ, माई अस त सास हेरेन है, हम जानत है तू बहुत मानत हो, लेकिन अपनो मन नाई मानत, जानत हो, जीव नाई लागत रहा। अरे बहिन, हम बिटिया पतोह में रच के फर्क नाई करीत। अरे बहिन, जानित है कुल, अगुआ बताए रहन, बहुत जात पचाए के करे रहे, तबे शादी करे रहे कि हम जानत रहे अच्छा परिवार हन, तबे हम जाने हमार बिटिया सहरई है, टिके कि न टिके। अरे कौनो दिक्कत नाइन बहिन, हम त खुदे बहुत खुश हई कि अइसन बिटिया पाए हई हम। एक ठे हमार बिटिया बाटई है, बैंगलोर रहत है, ओइसे ही पतोहियो बाटई है। चल बढ़िया भी सुन के तर गए। और बहिन तू आवा जावा करा, ई जिन डरावा करा कि बिटिया के हियाँ ना खा पियब। आजकल इतना केहू नाय बेरउतई। नाही, बिटिया के हियाँ रोज पहुँचौ रहा त नाय निक लागत। अरे ना। कवन दिक्कत, समझा तोहरा ही घर आ। ए बहू, तुम्हारी मम्मी आई है, आओ मिल लो। अरे मम्मी जी, आपको आने में कोई दिक्कत तो नहीं हुई ना? अरे खुश रहा, सदा सुहागिन रहा। बैठा। और मम्मी जी, कैसी हैं आप? बढ़िया बा बिट्टी। आपको आने में कोई दिक्कत तो नहीं हुई? नाही, कौनो दिक्कत नाही भवा। अच्छा। तू भले हऊ ना? हाँ, हाँ, मैं ठीक हूँ, मैं ठीक हूँ। बहू, बतियाइ ले, हम चली जात ही पानी उनी। अरे नाही बहिन, बैठा। नाही, जैसे महतारी अहू, अब आपन बिटिया हईन, देख ले, कौनो दुख तकलीफ होए त अकेले में बतियाइ ले। अब जवन समझा। तो चली जात ही हम। का चली जाबू, बैठे। कवन डर लाग बा का? कोई चोरी छुपा कुछ हमें बोले बा का? ऐसे बतलाब समन में तो का हो जाए? हाँ, चला बतियाऊ बहिन, अबे त रहबे करबू। बहू, जा फटाक से अपने मम्मी बिदा पानी उनी लियावा। ठीक। हाँ, जा। हमार बिटिया अच्छे से रहत है ना? बहुत अच्छे से रहत हिन बहिन, का बताई, हम बहुत खुश हई पतोह पाई के। अरे बहिन, एकरे केथऊ सहूर नाय रहा घरे। हम तो सोचे गाँव में, देहात में कैसे टिहटे। खाना उना बनाई लेत ह बढ़िया। अब का बताई बहिन, जब बियाह भा रहा पहली रसोई करे, हम कहे बहू गाजर क हलवा बनाई दे, त लागत कबहूँ बनाए नाय रहीन, पूरा गाजर वो झौंस दिहिन, कुल करिया होइके सोलगई लाग। त हम कहे जाए दे, तब दुबारा गए हम बनाए, और बहरे कहे देख हमार बहू बनाए बा। अब का करी बहिन, इज्जत तोपे के पड़त है ना, नहीं सब जानत है उहे नात रिश्तेदार हमार ननद ओनद आए रहीन है, उनकर फुआ हुलेर लेतिन कि अरे एकरे कुछ नाई अउतई। हाँ, भले करू कि सास ऐसे रहे चाहे कि ना पतोहू का आवे तो कम से कम सिखाए दे अपने बिटिया समझ के। ओकरे बाद बहिन रोटी कहे एक दिन बनाई दे, त पूड़ी उड़ी त बड़ा नगद बनावत है दुलहिनिया, लेकिन रोटी बेले बिदा कहे टेढ़ बाकुल एकदम चंगुलही चंगुलही रोटी बेले रही, लेकिन अब सिखाए, अब बेल लेत है, बढ़िया बनावत है। हे बहिन, बुरा जिन मानू, उ कुछ करे उरे ना आए रही। उ त हम जानत रहे। खाली पढ़ाई जात रही, पढ़ के आवत रही, पार्लर जात रही, सीखत रही, कुछ नाई काम करे बा, काहे झूठ बोली। तब से अच्छा लड़के मिल के बियाह कइ देहे, नहीं त सिखाए पढ़ाए होई। कौनो बात नाई बहिन, बढ़िया बाटे, कुल सीख ले। अरे चाइनीज आइटम बहुत बढ़िया बनवत बा, नूडल्स कइ देई ओका, और रेस्टोरेंट हमेशा जौनपुर घूमत रहत है। मम्मी जी, पानी ले लीजिए। ला बहिन। बैठो बहू। नहीं, ठीक है, आप पीजिए, पानी पीजिए। बहिन तू पिया, हम त पीते ही हमार घर दुआरा। तू पिया। दुलहिन, मम्मी जी, तू कुछ खाऊ? हाँ, नहीं, हम खाए अब। ए बहिन ना, अपने बिटिया के एक बात सिखाई दू, खातिन ना, देखा कितना दुबरान जात हिन, कहीं हमार फिगर मेंटेन न रहे त कैसे हम मॉडलिंग करबई? पूछम कौनो चीज बिदे हरके हई। अब हाँ चाउमीन दई देई, पास्ता दई देई, red sauce pasta, white sauce pasta झटकत हिन जानू। दीजिए मम्मी जी, आप परेशान मत होइए, हम ले जा, धई आवा, जा। जी मम्मी जी। रख के आवा। अरे मम्मी, गोड़ रखत हई। अरे खुश रहो, जल्दी से गोद भर दे, हमार लल्ला दई दे। अउ मम्मी ठीक हौ? छोटकी पतोहिया हौ का तो? हाँ, यही हमारा है। ठीक हौ? हाँ, बहुत ठीक है बिटिया, तोहूँ दुनू बहिन मिलजुल के रहा करो। हाँ मम्मी, काहे के नाय। देखा बिटिया, थोड़ा संभारे रहो हमरे बिटिया के, जानत हू सहरई हौ, केथऊ सहूर नाय रहा। वह लूड़न्स मैगी, चाउमीन मोबाइल पे देख देख उन्हन बनाए खाए हईन, और का उन्हन बनवत रहिन। अरे जाए दे मम्मी, चुप रह, गाँव देश के सुनावा जिन। नाही, कुछ गलती होए तो माफ करू बिटिया, तो हम बताई थे ना कुल। माँ, मम्मी हमें सिखाए रहे नीक ना ते हम बताई थे कुल नहीं। बड़ी नीक है वो बिटिया, कैसे दुनू जने मिल के रहा कर। अरे बहिन, इते बाद में आई है, और वो पहिले से रहिन, लेकिन तब कुल अपन एकदम बहिन बहिन के नइये मिल के रहत हिन। लेकिन बहिन, ये गाँव के है न, इनके कुल आवत होए, अब वो चूल्हा के मुँह ही नहीं देखे रही। ए मम्मी, बात कइले चला रूमे में खाना दे खाई ले जद। बनि गे खिरिया होइ गे? हाँ, कुल बनि गे बा, जल्दी जल्दी करत रही न, बताई दे एक बार। अरे वाह, दुनौ जनी त लक्ष्मी यहू समझे। तहार से के जब से गोड़ परि गए भैया घरे में देखत हूँ, धन दौलत से एकदम भर गई है। आ देखा बैंक वाले हमरे घरे एकदम घूमत रहत हैं। हाँ मम्मी, सही कहत हौ। हाँ। तो बतिया ला, आवा खाई ले खाना। हाँ ठीक बा, निकाला गरमा गरम। अबे तो भूख ना लाग रहा। बहिन खा तू दुई पूड़ी, आ तार फेवरेट खीर बना बाटा, आलू परेठा बना बा। अरे खा लेबे बाद में, अब तो रहबे एक आध दुई घंटा। अब चल तोहे घरे में बैठाई जानू, सब कहे इहीं ओसारे में बैठी हैं, चला। चला। आवा। ए बिट्टी, हे। अरे मम्मी जी, रुकिए, रुकिए, आप बैठिए, हम खाना लेकर आते हैं आपके लिए। नाही, सुन पहले हरा बतियाई। तो हबर हबर कहे कि पता ना का परेशान भई है। मम्मी जी, आपका फेवरेट खाना बनाया है मैंने। अरे खाना का तो भाग जाता है, बैठे रच के हाल चाल हो जाई। ई बताओ, इतना ते परेशानी है, जिम्मेदारी उठाए है, तोका कौनो परेशानी नहीं होता? नहीं, नहीं, नहीं मम्मी जी, आपकी तरह ही एकदम मम्मी जी मुझे मिली है, सारा काम में मेरी मदद करती है और इतनी अच्छी देवरानी मिली है, कोई भी गलती करती हूँ वो मुझे झट से आके बता देती हैं। अरे, घरे त एक्कौ काम नाई करत रहू, फरा फूल नाई छुअत रहू, एक गिलास पानी नाई देत रहू, यहाँ कैसे हबर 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 कइने आवत है कुल? मम्मी जी, सब हो जाता है। मुझे तो लगा था कि यहाँ पे मेरा कुछ नहीं हो पाएगा, बट जब मम्मी जी मिली, देवरानी मिली, तो सारा काम हो गया। देख, हम तोर माई है, कौनो दुख तकलीफ होत हमें बताए। जी मम्मी जी, बिल्कुल, लेकिन यहाँ पे कोई तकलीफ नहीं है मुझे, सब एकदम आपकी तरह ही हैं। बाप रे बाप, इतना परेशान होइ गई हैं। आप बैठिए, हम आपके लिए खाना लगा देते हैं, ठीक है? जा लइ आवा। बिटिया हमार मैनेज कइ लेहस घर दुआर अच्छे से देख ताक लेत है। हम तो सोचे कइ न पाए, पता ना एकर ठेकान लागे कि नाहीं, लबलबही रही घरे के, एक्कौ काम ना छुअत रही फरा फूल, लेकिन इतना बड़ा घर संभार लेहस। बुढ़ियो तो ऐसे बखानत रही, देवरनियो बखानत रही, मतलब कौनो खराबी ना है हमरे बिटिया में। चल ठीक बा, बढ़िया बा, चली खाई। मम्मी थकी मांदी आई होंगी, उनके लिए जल्दी से खाना निकाल दें। अरे दीदी, का करे जात हऊ? मम्मी जी के लिए खाना निकालने जा रहे हैं। हाँ, भूख लगी है, खाई ले, दा हम निकाल के दे देत है। अच्छा, ठीक है। हाँ, जा जा, तोहूँ खाई ले, भूख लग गई है तोहईं। खाए लेहे, पेट भर गवा। इतना बढ़िया रहा खीर पूड़ी कि का बताई। अरे मम्मी, खाऊ? खाए लेहे बिटिया, बहुत बढ़िया बना रहा है एकदम। ढेर काजू बादाम नाई दे रहू, मोहना बान्हत रहा। घिये में बनाए रहू का देसी? अरे हम नाई बनाए रहे, तोहार बिटिया बनाए रहीन। अच्छा, हमार बिट्टी इतना बढ़िया खीर बनवेला? हाँ, हम बताई दे कि दीदी ऐसे ऐसे बनवा। हम कहे दीदी दा हम बनाई दे, नहीं तो कुछ गड़बड़ होइ जाई, तब चीनी सीनी ज्यादा होइ जाए। कहत है नाही रहे तो हम बनाई लेबे अपने मम्मी बिदा। सही करू बिटिया, देखा ओकर जवन ना आवे सीखे पढ़ाई देवा के हो, अबे वो कुछ किहे ना आवे। हाँ, सही कहत हऊ। लेकिन बहुत बढ़िया बनाए रही खीर पूड़ी, खाए ले इतना पेट भर गवा कि पूछा मत। हमार समधिन खाइन कि नाई? हाँ, वहाँ दई देत है, कहत हन कि ओनहई दई दे, ओनहई दई दे, अब केका केका देई, वो खाते नाई है बिना तोहरे। चला, वो खाए लेही, खुश हो जइही कि कितना बढ़िया बना बा। कौनो टेंशन जिन ले जाओ, बहुत बढ़िया बाटे। कहाँ बा बिट्टी हमार? होइही, होइही। बिट्टी। हाँ मम्मी। बहुत बढ़िया खीर पूड़ी बनाए रहू, कुल सीख ले हऊ ससुरे माई के। अरे मम्मी जी और देवरानी जी हमारी सारी मदद कर देती हैं, आप परेशान मत होइए। ठीक बा बिटिया, यही देख के तो हमार जीव जुड़ाए गवा। हम तो सोचत रहे कैसे बीते तोहार, लेकिन इतना आराम से बीत गया कि इतनी अच्छी सास पाए हऊ कि का बताई। अरे टेंशन जिन लेवा करा मम्मी, ई सोचा कि नैहरई में हईन अपने। हाँ, तब का, जब इतना अच्छे समधिन हईन जब हमार, तो समझा एक माई छोड़ एक माई मिली हईन, तो का टेंशन लेबे हम? तब का ना, हर एक चीज खात हिन, पियत हिन, लेकिन छुनमुनही हईन, खातिन ना जल्दी। उन्हें जानत हो, शहर में वो चाटे पोछे हईन, चाउमीन, चाट, दकाऊ होत है, पिज्जा, बर्गर, उहे कुल खाए बा। लेकिन उ कुल ना खाए चाहे, पेट में कीड़ी पड़ जात है। अब देहात में रही तो कुल धीरे धीरे सीख लेही, खाना उना खाए लगही। अरे नहीं मम्मी, खाती हूँ मैं, सारी चीजें खाती हूँ। का खात हो बिटिया? खात होतू तो ऐसे मोटातू ना, कहीं भाटा कलौंजी हम ना खाबै। देखा। अब उ फायदा करत है ना। कुल चीज खावा करा, जवन जवन तोहार देवरान बनवे खा, तू सास पतोह मिलजुल के रहा। ई देख के एकदम जीव जुड़ाए गए हमार। हम तो सोचे रहे तोहार कैसे बीते, एक फरा फूल ना छुअत रहू घरे। और हेलुआ बनाए रहिन, जहिया आए रहिन है, जरी गे रहा गजरे के। का रे बिट्टी? अरे नहीं मम्मी जी, वो थोड़ा सा ना खराब हो गया था, लेकिन मम्मी जी इतनी अच्छी हैं कि उन्होंने आके सारी चीज़ें फिर से फेंक के उन्होंने सही से बनाया था और बाहर जाके बताई थी कि मैंने बनाया था। अच्छा। कई दिन हमार बहू बनाए रहीन। हाँ, तब का करें, ऐसे सास रहा चाहे कि दूसर सास होतीन बिटिया, त हुला लला कह के उललाए लेतीन। तब क्या, तब का कहतीन कि अरे नाई सहूर बहाई है, झूठा हम शादी कैले इनसे। चला, ई सुन के तोहरे सब मुँहे हमार करेजा ठंडक मिल गवा। जा आराम करा, अब हम जाबे घरे बिटिया। अरे मम्मी, अभी रुकिए। ना। अब का रही, जानत हू बिटिया के हियाँ इतना देर रहब ना ठीक बाटे हैं। अरे नहीं, आप अपना ही घर समझिए। चल रहबै, 4 और बजे चली जाबै हम, तब जिन रोकू। अच्छा। एक आध 2 घंटा और रहबै। ठीक बा दीदी, तू जा आराम कइला और एनहू कह दे कमरा में आराम कर ले अब दोपहरे। आइए मम्मी। चल। चला बहिन के से मिली, रच के बोली बतिया लेई। हाँ, जब इतना बढ़िया सास मिली है तो उनहू का हाल चाल ले लेई। तब का ना? तब का ना, कहीं अपने बिटिया में बेहबल भई हैं। हाँ, पूछ लू खाना वाना खाई है। ए दुलहिन, छोटकी, अई तनी इहाँ आव बिट्टी। पता नहीं कहाँ गई हमार छोटकी पतोहिया। आवा छोटका, बैठे। का भा अम्मा? ई कहत रहे, कहाँ गई कई पतोहिया हमार? अरे लइ गइन अपने अम्मी के ने रूमे में। अच्छा, अच्छा करीन है। हमहू सोचे कि बहिन के कहि देई कि चले हमरे कमरवा में ओलरई, लियाइ के गऊ रहे, लेकिन जानत हऊ है अब दर बदला ओनही अच्छा नाई लागत रहा। हाँ। ओ कहत रहिन कि जाई बिट्टी के लगे, बिट्टी के लगे, त अपने बिटिया के लगे बोलत बतियात रहिन, त हमहू कहे बोल बतियाइ लेई आपन। तब का न मम्मी। हाँ, खनवा खाइन? हाँ खाइन, कहत रहन बहुत अच्छा बा है खीर। के बनाए रहा? अरे ओनही बनाए रहन दीदी। अच्छा चला, बड़की पतोह हमार सीखत त बा धीरे धीरे। हाँ। सीखत सीखत देखबू एक दइया ट्रेंड होइ जाए ना, तब बहुत बढ़िया बनाए कुल चीज। हाँ हम बताइ दे, हम कहे दीदी दा हम बनाइ दे, कहते नाई छोटका तू रहे त हम बनाइ लेबै। तू त मान लगी थिन हबई की हू। और कहत ही ना समधिन के हमरे एसी चालू कइ दे। अब जानत हऊ आजकल गरमत आटइ, आराम से अंदर सोवइ। दीदी चालू कइ देइही ने? हाँ, उ त मान ला कइन देइही, अपन उहीं आराम से सोवइ। अगर रहइ के होई कइ दे, एक आध दुइ दिन रहइ। कहत हइन चली जाई अब, हैं, रोके है, कहत तब, कहत हइन संझल जाबै 4 बजे, रुकते ही नहीं है इनो। अच्छा, अबई आराम करे दे, अब हाँ उठी त हम उनसे पूछ लेबै। तब का न, रुक अब जानत हऊ आजकल बिटिया का रहत है ना, जिम्मेदारी रहत है दुनिया भरे का। हाँ। गोरू बछरू कुल एक टेंशन मारे रहत है, हर एक चीज के त का रुकिही। हाँ। वही सोचत ही रुक जातिन त अच्छा रहा, अपने बिटिया से बोल बतिया लेतिन, चार दिने कुछ उनकर मनपसंद आइटम बने बने खिया देतू, अच्छा लगत है ने। हाँ, सही कहत हो, लेकिन रुकई तब न। हाँ, त सब सोवा है ना, दुपहरिया बा, तब जा तू सब बर्तन उर्तन कुल धोइ ले, नहीं तब आऊँ खड़ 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 करबू। ठीक बा, हाँ, हम जाके धोइ लेब। हाँ, जा धोइ ले। पटियती जिन करा, करा को न करई, तब हम करी, अपन कइ लेवा करा। वैसे तू सबे नगद अहू। चली, हमहू 2 घंटा आराम कइ ले, वहाँ तब बहिन उठिही, तब पूछब रहबू कि जाबू। वैसे पूछब थोड़ा, वो खुदई बतइही, नहीं जे रहवइया रहे, उहो चला जाए। छुट्टी छुट्टा बर्तन कुल माज लेई, नहीं तब हाँ आई जइही कहीं दा हम धोवाई लेई, दा हम मजाई लेई, उन्हें काम ही अच्छा लागत है। दीजिए देवरानी जी, आप माज दीजिए, हम धुल देते हैं, दीजिए। नाही दीदी, रहे दे। ठीक है, दीजिए, हम धुल देते हैं थोड़ा सा। अरे दीदी, रहे दे, हम कई लेबै, जाई दे। अरे ठीक है। अरे पतोहिया, तै का करई माजई धोवई लागे? पतोहू, तहार महतारी आई बाटई, जाए के तोहे घरे में बोलई बतियाई चाहे। अरे देवरानी जी अकेले काम कर रही हैं। अरे तू रहई दे, तहार मम्मी आई हैं, का कही? कही हमरे बिटिया के फुर्सत ही नाहीं न कामे से। अरे। चार ठे त बर्तन बा, छोटकी हमार धोई ले, नहीं जा छोटका तोहू बैठे त हम धोई देई न। अरे अम्मा नाही, हम धोई लेबै, इन्हीं हरकत है तबो नाही मानत है, का करी? पतोहू, तू जा अपने मम्मी के लगे बैठे, आखिर उतना दूर से आई हैं तो हईन भी दे ना। जा बोला बतिया, तनी गोड़ ओड़ दबाई दे कि जान जाए उनकरे बिटिया केतना सहूर होइए बाबा। उनकर बिटिया वैसे ही थोड़ा बा, बदल चुकी ससुराल में आइ के। तब का न दीदी? हाँ, जा ना, हाँ, जा आराम से चली जा। पतोहिया हमार बड़ी नाजुक बे, तनी बड़वार बाटइ, आगे का आई बा, लेकिन अब एस रहत ह जैसे जूजू, और तई छरफर है दुलहिनिया। हाँ, अम्मा सही कहत हऊ, लेकिन अबे उनके में दम नाई बा है। तोर एक चीज ई अच्छा लागत है छोटकी कि तई ई नाई अगोरते कि दीदी आवे तब हम करी, कह के हटाई लेते आपन। हरकत रहे, वो नाई मानतिन। हाँ, सही है, लेकिन जाए दे, तू छोटवा रहू, तू कई लेवा करो, बड़वा रहिन, इज्जतउ देब जरूरी बा कि नाई? हाँ, अम्मा सही कहत हऊ, तुहू जा आराम आराम कई ले। सोचत ही जाई तनी समधिन से बोल बतियाई लेई, पता लगा वहाँ संझक चली गईन तब। हाँ, कहीं की पुछबउ नाई करत है, नाई है इनके दुआरे। अब ई अपने समधी खाल चाल नाई ले है, त दुलहिन तू धोए ले, तोहू आवा घरे में ना। ठीक बा। आवा हमरे वाले रूम में आवा। हाँ। आइए मम्मी जी, आपका हाथ पैर दबा दें, आप काफ़ी थक गई होंगी ना। अरे बिटिया, थक ना गई है तू तो, और वहाँ एक लोटा पानी नाहीं देत रहू, भाग जात रहू। ये हमार जिम्मेदारी उठाए हऊ, अपने सास के गोड़ मीजा करा रोज। दबाते हैं। उनका जुड़वाए रहा जना, हम खुशी अही, हमार रहा दबावे के। अरे नहीं मम्मी जी, आप तो कैसे इतना जिम्मेदार होइ गए, हमें वही नाहीं समझ में आवत है। वहाँ तो रहे तो मार छते भाग जात रहे, रील बनवत रहे, एक गिलास पानी मांगे तो एहर मटक के जे, ओहर मटक के जे। अरे मम्मी, सब हो जाता है, शादी के बाद सब सीख जाते हैं। शादी के बाद इतना बदल जाबू, इतना सुधर जाबू, हम तो जनता ही नाहीं रहे बिटिया। अपने सास के गोड़ दबाई देवा कर। आइए मम्मी जी, बैठिए मम्मी जी। आवा समधिन तो। का होत दुलहिन, डिस्टर्ब त नाई करे? अरे नाही बहिन, उहै हाल बा, कहत हइन द गोड़ दबाई देई। अच्छा बतावा समधिन, तू सही सही बताओ, तोहार गोड़ दबावत हिन कि नाई? अरे गजब कहू बहिनी, रोजै दबावत हिन। अपने बूढ़ा के दबाई दे, हमार रहै दबावे के। अरे दुलहिन रहै दे, एक दिन अभी दे तोहार महतारी आई, उनकर दबाई दे। नाही बहिन, जानत हो हमें शोभा न दे, गोड़ दबावब, हाथ दबावब। अरे समधिन, हमार तो रोज संझक दबावत हिन, सोवै लागत हिन त। अब तू आई हो दुई दिन अपने बिटिया के सेवा भाव लइ ले। तहार सेवा कइ देई, उहइ जना हम तर गए। एक त तने कोमल कोमल हाथे से दबावत हिन न दुलहिन, बहुत अच्छा लागत है, जेकरे दर्द रहे उहो चला जाए। भले आइ गयो, हम कहत रहे हम जात हई घरे। जानत हऊ, हमरे गोरू चउआ बाटन, खेत कियारी बा, अब गोहूँ काटे ला होइ गया बा। अब जाबे मनई उनई करब, दौड़ब धूपब, मिलही तबे त कटे। ला बहिन, अब इहे प्यार, इहे मोहब्बत। तब का करी, जानत हऊ, अब चार दिन यहीं टिकी रही का, निक लागे गाँव देश के? एको दिन त कम से कम रुकी हो तू, आजइ सबेरे आऊ, अबहीं जाए चाहत हऊ, मतलब हमका बिदा थोड़ा बहिन तू आए रहू, आए रहू अपने बिटिया से मिले की। अरे ऐसन जिन क्या ना कहा, यहीं एक महीना रह जाबे। रह जा तू न, कवन दिक्कत बाटे है। हाँ। रहबू त हमइ से कवन तकलीफ बा? अब देख लेहे बिटिया के, अब मिल लेहे, अब जाब, जाब न त इहे रान परोस जानत हू का कहीं, तोहे न नेमन लागे, लेकिन देखवइये के नेमन लागे। चला ठीक बा, तब जाबे करबू, तब रुकी जा, हम धोती वोती मंगाई देई और लई लेहू बिदाई सिदाई, तब जाऊ आपन। धोती फोती ना चाहे बहिन, हमइ जानत हू बिटिया के हियाँ से धोती तोहइ देवे चाहे हमइ कि लइके नाहीं आए, तब बोली बोलत हऊ का? अरे बहिन, तोहउ गजब, अब हमरे हियाँ पहली दइया आई हऊ, त हमार फर्ज बनत है देब ना। नाही, धोती ओती रहइ दे, धोती ओती ना चाहे हमइ। तू हमरे बिटिया के खुश रखा, तो वो तुहू खुशी रहा, बस। पूछा अपने बिटिया से, कौनो तकलीफ होई तो लिया है। नाही, वो तो बताए से, हमइ चोरी छुपा थोड़ो बात करे के बा। हाँ। जवन रहे समनवई के है ना। आखिर हवई त इहे हमार बिटिया है। एक बिटिया अपन विदा करे है, त एक बिटिया अपन पाए है, दुनो जने बिटिया किनारे रखित है। ये कुल देख के त और हम सोचत है अब चली जाई। हाँ, एने से जवन खाए के मन कहे तवन मंगाइत है। आजकल त जोमेटो बाटइ है, ऑर्डर कइ देइत फट्ट से। हमरे पतोहू के पिज्जा पसंद बा, गार्लिक ब्रेड बहुत तेज खात है, कुल ऑर्डर कइ देइत, मस्त खात है। खाए पिए रहे। राशन पानी लेके दिक्कत नाहीं होत, अब त ब्लिंकिट से ऑर्डर होइ जात है ना। अरे खाए करे कायदे से अपने घरे दुआरे रहे, ये देख के हमहू खुशी बा। जानू, अब चला हमार तैयारी करा। हंसमुख बाटे दुलहिनिया। हम त एका ई कही था, वहाँ कतौ नात रिश्तेदार लियाए के जाब, ऐसे ही मुस्कुराए त मनई का समझी कि हमका लाइन मारत है, यही समझी। और का? इतना देख देख सबकी स्माइल देही, सब कहे, "ओहो, I think." अरे जंतु नाय, उ नन्हमई से हंसलोई बा। हाँ। एहर बोलाई तो ओहर जाए छते पे मोबाइल लेके हमेशा फोटो खींचत रहा, रील बनवत है। ठीक है बहिन, लेकिन हर जगह ना जरूरी है हंसल गावे ना। इनका उहे समझाए देवा करा, एक मिली हमार बाटे छोटकी, केतना खुश से रहे, ओका देख लेबू जैसे ओकरे मने में पाप भरा बा, टेढ़े मुँह भर है ओकर। नाही, बात उहो छरफर है। लेकिन घरे का लक्ष्मी हंसत रहती ना, हाँ, लक्ष्मी आवत। भले देहिया में दमन आए ना, लेकिन बड़ी कर्तव्य बे। बहुत की। अब पूछे नहीं से बताई। चल बेटी, अब हम जाबे घरे, हमार जीव फूलता। जानत हऊ, चट्ठ गाय गोरू बा, बकरी बा, उ के चराए? बकरी बा का बहिन? हाँ, रखे है दो तीन ठे। जानत हू, बकरी में बहुत फायदा बाटे। एक खे जात है 15-15 हजार के। चला बढ़िया बा। देखा, काम कौनो छोटा बड़ा नाई होते, करे चाहे। तब का? हाँ, हमरे सब त कपड़ा के बिजनेस बा, चलत है दुकानदारी अपन बढ़िया। इनकर आदमी वहीं बैठत है ना, छोटकौ जन जनते ही हो नेवी में है। अब बेटवा पतोह कमात है मुंबई दिल्ली, त हम सबे का करब बूढ़ी बूढ़ा, कम से कम गोरगो चाय रखे रही। अरे मोरे बहिन भूल गए, ई समधी कैसे हन हमार? अबहीं पूछू है, याद आए समधी के। समधी के तो भुलान जात रहे, बायन ठीक ना? सब बढ़िया बा। हे बिट्टी, हमार बैगिया लियौते। हाँ, और चले, चल बहिन। अब चला छोटकी से मिल ले। हाँ, चला मिल ले भाई। ए बहू, देखो तुम्हारे घर में जो अलमारी है ना, उसमें साड़ी रखे हैं, बढ़िया सा लाए थे जो क्रीम कलर वाला। जी मम्मी। लाओ वही तुम्हारी मम्मी को दे दें ना। ठीक मम्मी जी। आओ, चलो मेरे साथ आओ। आओ बहिन, आओ बाहर आओ। ये तो साड़ी, साड़ी जीव के परी हैं। हमें लियावे के चाहत रहा एक समधिनी के बढ़िया साड़ी, हम ना लियाए तब ये देता है, तो हमरे कितना लाज लागे लेत की। हम साड़ी फाड़ी थोरो लेबे, जात है घरे। ए दुलहिन छोटकी, ए पतोहू। का भा मम्मी? ई कहत रहे दुलहिन, समधिन कहत हन कि रहब ना जाब, जानत हू गोरू बछरू बा, छेड़ राखे हइन, कुल चीज करे धरे के बाद कहत हन रहबै न जाबै। हाँ, बनती नाई ने, जौन रटे रही, रटेन रही। उहइ कहे हमहू दुइ दिने रहे, अपने बिटिया के सुख ले, त कहत हइन कि हम जाबइ। तब का करबू अब? बिदाई कइ देई तब। बड़की पतोहिया से कहे रहे धोती ओती लियावे की क्रीम कलर का, देखा निकाला त जा लियाई के आवा। ठीक। अरे बहिन, चली गए तोहरे देवरानी से मिले। अच्छा नगद। अरे आइयो दुलहिन। साड़ी। ला बहिन। का हमें साड़ी फाड़ी देता हूँ, हमार बेगिया दा, हम जाई। बहिन, बस यही प्यार मोहब्बत रहि गवा अब, लइ ले ना। नाही, देखा बहिन, रिसियाए वाली बात ना है, हमें बिटिया खिया से साड़ी ना ले जाता है। अरे, ई कुल जमाना पहिले के रहा। हमरे तरफ से तू पहिनो। ई जिन समझा कि हम बिटिया खिए, बेटवा खिए, ई हमार प्यार है, लइ ले बहिन। चलो, ठीक बा। हाँ, एके बैगे में डलवाई देई का? बैग ना लेके आई रहू? नहीं। त रुकी जा, हम एके बैगे में डलवाई देत ही है। पानी ओनी एक घोट पी ले, और तू त खड़ी हऊ, अब हंस जाए बिदा। जाना त हो, बहुत टाइम होइ गवा आए, इतना ही बहुत है। बहिन, सोचत त रहे रुक जे, लेकिन अब तू जात हऊ त का करी? नहीं बहिन, अब जाए दे, हमें छुट्टी दे दे, जानू। अरे मम्मी, आपको तो एक दो दिन रुकना चाहिए था, आई और शाम को जा रही हैं। अरे देखा, पतोहिए ठीके कहत आटई है। अरे बिटिया, तू अब सासू के ध्यान दा, हमार टेंशन छोड़ा। अब हम बहुत खुश हई, तू इनका सबे खुश रखे रहा, तू खुशी से रहा बस। हमार पतोह हईन दू ठे सेवा करे, बिना तोहर भाभी हईन न, ऐसन संस्कार दे है जैसे तू हे हो, वैसे पतोह, पतोह। निराश जिन होवा, हम बाटी ने। अब केतना उनाए ओकर महतारी है, ओका बुरा लगबई करे। नहीं, माई जाना, सास जाना, ये तोहर मम्मी हईन। देखत हऊ, हमार पतोह केतना नाराज होई, हमें अच्छा नाई लागत। बहिन, रुकी हो तू एक आध दिन। ए बिटिया, जाए दे, चार दिने रहा, ओकरे बाद तोहे पहुँचाए देबई ना। जाओ, घूम आऊ। चल, अच्छा, अब हम चली। चल, ठीक बा बहिन, चला। ठीक है मम्मी, आराम से जाइएगा। अच्छा, जा, इनके लगे रहो। ठीक है मम्मी जी। चला पतोहू, घर में चला, सब देखे कहे का पतोहू बाहरे नाचत आटे। चला अंदर, गोड़ नाय धरू, महतारी जात रही। आवा अम्मा, बैठे। चली गइन समधिन, नीक नाय लागत दुलहिन। हाँ, सूना सूना होइ गवा घरा। तब का, आए रहिन पूरा रौनक रहा, दिन रात पूरा यहीं घूमई वहीं घूमई, अच्छा लागत रहा है। अपने बिटिया के हरदम बोलावत रहे, "इहाँ आवा, इहाँ आवा, इहाँ आवा।" पतोहियो हमार नाराज बा का? हाँ अम्मा, लागत बा है, रोवे न लागई। निराशई होए बोलाई। ए बड़की पतोहू। जी मम्मी जी। बैठा। अब देखा, तू हंसत रहत हू, तोहरे मुँहे पर रौनक रहत है, त नीक लागत है। अब तू घोपाए से मुँह फुलाए ले हऊ। चिंता जिन करा ना, मम्मी चली गइन, याद आवत पहुँच जाई, बतियाए लेहू। और तोहका 4-5 दिन रहा, छोड़वाई देब, जाऊ नैहरे घूमी आऊ। का नाराज हऊ है? हम तोहे देखा हमेशा बिगड़त रहे ना दुलहिन कि एतना जिन हंसा करा, सब का सोचे, लेकिन जब तू नाई हंसतू तबहू नीक नाई लगतई। ई बात पे मुस्कुराई दे जोर से त। हाँ, अब अच्छा लागत आटई है। जा पानी पी ले जा, दुनो जनी कुछ खाए ले जा। अम्मा, तोहूँ क देई पानी ओनी पी ले। हमें नाई पियास लाग बा, हमार बहिन चली गइन है, नीक नाई लागता। एतना त आपन बहिन रही, आवत रही, तबहू नाई ओथा कुछ होत रहा है। तहाँ समधिन आइन अउ चली गइन, कब आइन, कब गइन, जना समैया एस बीता कि का कही। हाँ, जैसे अंतरिक्ष में बाई, हर 90 मिनट में दिन रात भई गवा। रोज ऐसा लागत है बीतता ही नाई बा है। हाँ। और आज देखा। उहई न। चला, कौनो बात ना, मेहमान ही रहिन है, आइन गइन, फिर अइहीं कि ना? तब का ना अम्मा, अभी मनाओ के फिर आवन। हाँ, जा पतोहू, अब नाराज जिन होवा, आराम से बैठे घरे में। पहिले बेटवा से फोन लगाए के बतियाई ले, मन हल्का होइ जाए। तब का ना, हाल चाल पूछ ले, कैसे हैं, कैसे ना है। ओनहु आपन दुकान बढ़ावत होइहीं, अब बतियाई ले जा। ठीक है मम्मी जी। हाँ, जा। और खाना वाना ना खाए रहा तो खाई लूहू जा। अम्मा, हमहू जाए आराम कइ लेई, गोड़ हाथ पिराई ले। जा दुलहिन, आराम कइ ले। तोहू आराम कइ ले। हाँ, ठीक बा। दुनो पतोह हमार दिन रात दौड़त रहत हिन त का होए, थकिन जइहिन न। अपन जाए घूम टहर लें रची, आन मान दिल होइ जाए। वीडियो कॉलिंग लगा के बेटवा से बतियाई ले। दिन भर से बिजी रही बेचारी, बतियाऊ नाई पाए से।